भाभी, what are you doing? I am a cooked vegetable for you and your mother and me. I eat. अच्छा, good, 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 very nice. भाभी, मम्मी कहती रही कि तुम सुबह 4 बजे उठ के खाना बनावा करो। का तुम सच कहतू है का? हम तो अलार्म अब लगाए के सोइबे, ताकि जल्दी जाग जाए, सासू मम्मी डांटे ना। हाँ भाभी, मम्मी कहती रहे तो हम बता दीना है, मन हुए तो उठे, नहीं तो बाद में करे, वही में कौन दिक्कत है? नहीं नहीं, कौनो दिक्कत नहीं, ठीक है, हम जल्दी उठाए के खाना बना जाबे। हाँ भाभी, ओके, बाय। बता भगवान, अब काल से हमका जल्दी उठे के पड़ी, जाई जल्दी से आज पूरा काम सारा दिन के कर ले, अब मिलबे काल सुबेरे। चलो, आज 4 बजे उठ चुकन है, जल्दी से झाड़ू लगा दे, बर्तन मांज ले, फिर जल्दी से खाना बना के रख दे। चलो, मेरे बर्तन भी धुलने वाले हैं, अब जल्दी से मैं स्नान कर लेती हूँ। ठंडी ठंडी पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना गाना चाहिए। चलो, अब हम नहाए चुके हैं, अब जल्दी से फटाफट खाना बना ले। सासू मम्मी, लीजिए, खाना खा लीजिए। अरे बहू, किसने कहा था कि इतनी जल्दी खाना बना लेने को? अभी तो मैं नहाई भी नहीं हूँ। अरे सासू मम्मी, ननद जी कहती रही कि तुमहिन कहे कि 4 बजे उठ के सब काम कर ले आवा करो, तो हम जल्दी से खाना बना लीना है। हम समझ गए इनके को बतावा है बहू तुमका कि जल्दी खाना उठ के बना लियो। को बतावा सासू मम्मी? रानी बिटिया, बहुत मजाक होइगा। अब आज पूरा काम तुम करिहो और बहू आराम करिहे। बहुत ज्यादा दिन से हम तुमका देख रहे हैं कि बहू का चिढ़ा रही है। तुम जौन कहते बहू तुरंत करे लागत है, पर आज तुम्हार बारी आए। अरे भगवान, कहाँ मैं फंस गई? आज हमको खाना बनाना पड़ेगा। ओ my God, कैसे करूँगी मैं? अब आई ऊँट पहाड़ के नीचे तो फिर पता चली। इनका लागत रहा ऊँट के मुँह में जीरा। बहुत बहुत परेशान करत रहे। 2-3 दिन रुक जाए, इनका बताई फिर हम। हमारा तो बिल्कुल मन नहीं कर रहा कि हम चुप्पे बैठी हो, हमें ननद रानी ठीक से काम करे। हमका तो लागत हमका करे के ना मिली आज काम। चलो बढ़िया, छुट्टी करबे, आराम करबे। हैं? अरे बहना, तुमका 10 दिन होइ चुके हैं खाना बनावत बनावत, भाभी साथ देती रही, तब बहना ई रोटी के तो देखो, जैसे लागत कोयले के खदान है, ऐसे नीक तो हमार पत्नी बना लिया। तुम देखो, कभी तो जरी जरी रोटी, एक अच्छी रोटी बनी, एक जरी रोटी बनी। अरे तो का करी भैया, अब सीख रहे हैं, खाए को तो खा लियो, नहीं तो ना खाओ। बेकार तुम कही थी, देखो कितनी जल्दी गुस्साए के चली गई रानी, अब इन मम्मी से शिकायत करी है जाए। हम तो मजाक करत रहन, परवा बड़ी जल्दी गुस्सा होइ जात, के चिढ़ावे खातिर बोलन है। हाँ, इतना हमहू चिढ़ौती रही, मजाक करती रही। अब हमहू इनके साथ मजाक कर लेते तो फिर मजा आवत। चलो अच्छा ठीक है, अब हम जा रहे हैं काम पर। चलो ठीक है, अच्छा। सुनो रानी बिटिया, घर चलावे खातिर प्यार से रहा जात है। अब तुम अभी छोटी छोटी बातों में गुस्सा करे तो काम कैसे चली? अब रोटी कही दिन भैया की रोटी जली है तो तुम मार गुस्सा आ गए हो। तू का करिए, मैं टेढ़ी बनी है तो थोड़ी बहुत तो जरी रहे। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं है। हमहू के लागत हम ज्यादा गलती कर दीना है। जाई भाभी से माफी मांग ले जाए का? होई का करे, भैया से तो लड़ते हैं, भाभी से न लड़बे। अरे का होइगा? कुछ तो नहीं भाभी। कुछ तो तुम्हारा ज्यादा उतरा उतरा लाग रहा है। का होइगा, खाना मन के नहीं बना का? चलो दूसर बना दे, चले खाना खा ले चले। भाभी आप कितनी अच्छी हो, हम आपका सोचते रहन कि तुम कुछ नहीं करतू है। अरे छोड़ा ये सब बातन का, ये सब तो बातें चलती रहती हैं। चलो बता चले का खाई, हम बना दे चले ना। नहीं भाभी, अब हमका समझ में आ गवा कि घर चलावे खातिर प्यार से रहा जात है। तुम हमका इतना अच्छी सीख दी है, आई के खातिर ना हम आपका thank you करना चाहिए, तो हमका माफ कर दी जौन कुछ उल्टा सीधा बोलित रहन आपका। आपसे कुछ ज्यादा हम मजाक कर देते हैं और आप सीरियस ले लेते रहो। हाँ, यह बात तो है, तुम हमका मजाक करते रहे हमें साथे। चलो, ऐसी गलती तो होया ही करती हैं। यदि घर में ननद और बहू और सास अगर एक दूसरे को समझ ले तो घर स्वर्ग बन जाता है। उस घर में बस फिर हंसी की किलकारी ही गूंजती है, ना कि लड़ाई।